भैया, विदेश में 10 बार किस कइले ही तबो प्यार नाई होत। अउ अपने यूपी के लौंडा अगर कौनो लड़की पेन भी मांग लिही ना, त रात के नींद चैन सब गायब होइ जात है और भाई साहब छटपटाई के मरई लागत है। भैया, कुछ शहरी हम गाँव वाले के गंवार बोलत हैं। हम उनसे इतना ही कहे चाहत हई कि बेटा, जितनी जमीन पर तोहार शहर में प्रॉपर्टी बा ना, उतना तो हम गाँव वाले लहसुन, धनिया और मरचा बोए देइत है। भैया, पूरी दुनिया में प्रतापगढ़ ही जिला ऐसन एकमात्र जिला बा, जहाँ के लवंडा के जिए के तरीका सबसे अलग बा। यहाँ के लवंडा केहू के उम्मीद पे नाय, खुद के जिगर और जिद पर जियत हैं। भैया, भारत सरकार से विनती बा कि दुई चार अवार्ड अगर भंगार में पड़ा होय त उ औरतन के भी दे दे, जवन गोबरे के झउआ मूड़े पे धई के घंटों काना फूसी करही और लास्ट में कही, "जाए दे तू बहिनी, अपने के का लेवे देवे के बा।" चंदे भैया, काल जाते हम बम्बई। त जाता काइन भाई, हम तोहे पकड़े हई? अरे का भा भैया, इतना गुस्सान है? अरे जा भाई, हमार दिमाग जिन खराब करा, हमार मूड बहुत डिस्टर्ब बा, हमके अकेले छोड़ दे तू। त का करी, भौजी के लिया जाए साथे? भैया, अपने देश में दिवाली ही ऐसा एकमात्र त्योहार है, अगर माचिस के डिब्बी तोहरे जेब में से नीचे गिर जाता, तेमा घरे वाले शक नाई करते। इसी के साथ आप सभी को एडवांस में हैप्पी दिवाली। हम गए थे जिससे मिलने, उससे मिल नहीं पाया। हम गए थे जिससे मिलने, उससे मिल नहीं पाया, बट भाई साहब, उसके गली का समोसा खूब चाप के खाया।